छोला समोसा तो खा लिया ना? नहीं। का बा? बस पेट भर गया है। एक प्लेट और खा ले। नहीं, हम ना खाब। काहे का? पेट भर गया है, सुबेरे से खाते ही नहीं। का नहीं लेते एक प्लेट? बस, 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 ये पंडित जी से पूछा। छोला समोसा खाबे? नहीं, नहीं। का नहीं लेते? अरे ना, खा ले। भर के का पेट इतने में? हाँ। चला। इनका कुछ घरे खातिर दे। चला, आहे, एक ले जाए घरे। ठीक। घरे पिए घरे। ठीक। समझदार कि नहीं? ठीक। हाँ। सबने कह दे। कह दे, इनका तो हाँ, हाँ, सही है। हाँ, सही है, हाँ, सही है। भाई, वो आपको ओट मूड़े पे बाटे। तीन दिन रह गया, एक या दुई या तीन, और यही ओट है। ठीक। एक बीता दुई तीन, यही ओट है। और यही ओट जौन है, वो चुनाव निशान है, जनता है। हाँ, हाँ। गदा है, गदा। गदा। हाँ। ठीक। और एका सबको पुरखी नरी बता दे, हाँ। सब बता दिए, घर बोले नहीं ना का। हाँ? अब अलोनी, कॉलोनी, टट्टी, सट्टी, जौन है, सब मिले। सब मिले। सब मिले। सबसे पहले मिले। सबसे पहले। मिले तो वोट मिले फिर। हाँ, तो उन्हें तनिको दिक्कत जिन ले हैं। ठीक। ठीक है ना भैया? तई पुरखिन को बता दे, हाँ, चूँकि अपने घरे में हो। हाँ, बता दे, हाँ, भाई, तनिक देखत रहा, जो तोहरे सबके सहारा है, जो, और अरे तू सब घरे के मनई है, और वोट जौन है, अपने हिसाब से सबको देख ले, गदा चुनाव निशान है, हाँ, दूसरे नंबर पे बा। पुरखिन से कह दे, जो वोट दे जइहैं, तो दूसरे नंबर पे। दूसरे नंबर, हाँ। पहला, ई पहला अटे, ई दूसरा या, तो ही दे दे का है, ठीक है ना? आऊ बताया, कोनो चीज कमी ना रहे, प्रधान कोनो दिक्कत ना होए तोका। ठीक। जौन जौन जैसे चाहे तौन तैसे होए। ठीक। हाँ, हमा कॉलोनी वोलोनी में फिर तोका झंखे के ना रहे। पिछले टाइम देखे आए ही सब। अरे, सब अंदर बांट दे के खाई। तो सब उहे वो था। वोटे ना देना। नहीं तो अपने बीच के दे। तो अपने आदमी के, हाँ। हम प्रधान ना होबे, प्रधान तुहिन सबके होबे। प्रधानी जस चाहबे, तुहिन सबका करे का है। हमका का, हमका तो आए घरे बैठे का है, तुहिन का करे का है। जौन तू कहबे, हम होए दस्तखत फाटा कह देब, हमका का करे का है। ठीक है ना? ठीक है। अरे, एको वोट इधर से उधर ना जाए। बहके ना पावे। हाँ। ठीक है? अब बाकी अगल बगल देखे, जौन कहबे, उनके सुविधा, अगर कुछ वो सब बात होए, वहू सब बताया। हाँ, झुरैया भैया। हाँ। बता दे, हाँ। झुरैया सहेजे ही, वहू सार अपने घरे, बाकी इधर उधर बहकत रहा था, वो सार। ये सहेजे तो कुछ कामों का नहीं। एक कतो नहीं। हाँ, सहेज दे, हाँ। ओका सही सहेज दे, वो सब घरे काम है। समझता नहीं? वाह, वाह, हियाँ वाह, हियाँ वाह, हियाँ वाह। हाँ। हियाँ वाह भैया, हियाँ वाह। हियाँ वाह, हियाँ वाह, झुरई काका। हाँ। क्या घूमत है? हाँ, ठीक है। काका प्रधानी लगता है। वोट एक तो जाए ना। है, सब पुरखी नरेश बता दे कि देइहैं, गदा चुनाव निशान है। अच्छा। ठीक है ना? ठीक है। हाँ, और वोट जौन है, इनके साथे जाया दे। ठीक है। साथे चले, चले, अपने मोटरसाइकिल से लिया जइहैं। घरों वाले के लिए, हाँ। चार चक्का लिए थे आप। हाँ, गाड़ी से, चार चक्का से जाबे, वोट दे के उबे घरे। ठीक। और ले, ले, फिर कॉलोनी बन जाए तो हाँ। नहीं, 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 नहीं। अब ना कॉलोनी आए कौनो बात नहीं ना, वोट पक्का है। वोट पक्का, गदे पे का जाने दे। ठीक है ना? ठीक है। जा बैठा, जा। हाँ, जा, हुई जा, समोसा वमोसा खा ले, हाँ? हाँ, हाँ। कहा दही? पैक करा ले, हाँ, 10, ठीक है? ठीक है। हाँ, जा। हेलो, हाँ सचिन, का बा बिटुआ? गाड़ी पंचर होइ गई? कहाँ गए रहे? बाजार गए रहे का? अरे तो लौटत की, कि जाते की? चल अच्छा ठीक, भाजी तरकारी तू ले रहा, हैरान जिन हो, तू हम आवत ही घरे पहुँचाए दी, तू परेशान जिन हो, ठीक है ना? तू कौन ठाए रुका है? अरे हम तो यहीं लालेगंज में, ई माँ शीतला स्वीट्स पे, चौराहे पे तो है यहीं। तो तू हैरान जिन हो, तू वहीं रुका, हम आवत ही तो घरे पहुँचा दे, तू परेशान जिन हो, गाड़ी वहीं खड़ी कर दे, ठीक है ना? आवा। का बात है यार? सचिनवा याटे उगर बाजार। हाँ। भाजी वाजी ले आए। तो का? अरे तो का गाड़ी पंचर हुई है, समझा? एक तू सबको पिए हुआ और हम जाई ओका यार घरे पहुँचाए आई। अब जाबे घरे पहुँचावे। ओका जाई घरे पहुँचाए के आवत ही थोड़ी देर बाद। हाँ, तू और कुछ खाए को तो खवा दे, हाँ। ठीक है, ए भैया, और जौन खाए तो इनका कुछ खवा पिया दे, हम आवत ही पैसा दे, ठीक है ना? अब जौन खाए, हम कुछ मिठाई पंडित तो कुछ घरे खा हाँ, कुछ ले जाइए, मिठाई 10 होता है। कौनो दिक्कत है, मिठाई तो 1 किलो पैक करा दे, ठीक है ना? ठीक। हम जा रहे कहीं सचिन को छोड़ के आवा। हम खा ली निकलत है। हाँ। जाए इनका बस ऐसे खाए पिए खाना घोटा अपन, हाँ, इनहू से हाँ, हाँ, उनहू से हाँ, हाँ। बस, बस। हाँ? ले। सब अपने लिए सब है। ले खा। ये खवावे सब हाँ, हाँ। बस उनके सामने वाहवाही करे रहा। वोट, वोट ना।